का नाव बाय? ओ, हमरे अम्मा के नाव बा पंडित जी लड़ाका। तो तोहार नाव का बाय? हमार नाव बा पंडित जी ठहाका। तोहरे मालकिन अबही उठ के गई हैं, लागत वनहिन चोराई हैं। आय हो रामा, पंडित जी तू हमें चोरी लगावत हा? अरे पंडित जी, हम का करब तोहार पत्तरवा? अरे नहीं पंडित जी, ऐसा नहीं ना। एक बात सुन लेव, ना उठा को। हमार पत्तर हेरान बाय, बीच में बोलेव ना। हे ना उठा को, इतना दिन अपने सबका बियाहे का होइगा। हाँ, हाँ। अपने सबही सेम कलर के कपड़ा पहिनित है। ई बात तो तू सही कहू, जब से बियाह भवा, बियाहे में बताओ एक्के खान का कपड़ा पहिना कर। हाँ, और आज भी एक्के खान आज कपड़ा। भी 8 साल होइगा, लेकिन एक्के खान कपड़ा और का? और एक्के साथे खाना पीना, है कि नहीं? अरे तो नाउ ठाकुर, तोरे बिना हम रहू तो ना पाइत। हाँ, एक चीज तो हम कहब, हम जब तक ले खाइत ना। तू जतनी देर जात है दाढ़ी बार बनावे ना, हाँ। उतनी देर जीव हमारा ऐसे ऐसे करत है कि कब हमरे नाउ ठाकुर लौट के अइहैं। हाँ, मुँह हाथ तो खूब। तो? अच्छा, एक चीज है, हम जाइत हन बाजार, कुछ तोहे तहन लावे का है? हाँ, 2 किलो रिफाइंड ले लेहा। हाँ। और 4 किलो आलू ले लेहा। हाँ। और हाँ ना ठाकुर, हाँ? हम तो भुलाएंगे। हाँ। छह पत्ता मोमोज ले लेहा। हाँ। और छह पत्ता चाउमीन। अच्छा। और 12 पत्ता होइ जाए, हाँ। तो 12 घंटा रतिया हमार कौनो खान कटि जाए। हाँ। हाँ। ठीक है, जाई हम ले आई फिर, हाँ? तो चलो घर के काम देखो, तब तक ले हम जाइत हन। ठीक बा, ठीक। भुलाया ना, नाउ ठाकुर। ठीक है, ठीक। नाउ ठाकुर भैया, राम राम। राम राम भैया, बैठो, बैठो। और ठीक बा? एकदम सब आशीर्वाद है भैया तोहार। चलो ठीक है बा भैया। अरे हे नाउ ठाकुर भैया, एक ठे बड़ी अजूबी चीज यार हम देखे। अजूबी चीज? हाँ। का देखे भैया? हम आवत रहन भैया। हाँ। तो ई जौन बजरिया बैठे हर वाली, बजरिया नांघेन भैया जब ना। चिलबिली? हाँ, बजरिया नांघेन भैया। अच्छा, अच्छा। तो एक ठे ट्राली भैया लौकी लदी रही हो, उ ट्रलिया से 10 फीट और अगवा रही और 15 फीट पिछवा रही, अतरी हैवी लौकी रही भैया। ई कौन लौकिया भैया? पता नहीं भैया, उ देखे लायक लौकी रही और हमका देर होत रही, हम कहेन पता नहीं नाउ ठाकुर मिले कि ना मिले। और हम वही देखेन भैया, कुछ देर देखेन तो हम कहेन चलते नाउ ठाकुर से बताओ मिली है तो वही यतनी बड़ी लौकी तो हम कब्बो सुने नहीं। अरे हम देखेन भैया, तू सुनो ना, हम देख के आई तहन। अपने आँखी देखे हो ना? तो हमन कहे जाओ, तू देखे आओ जाए। वही बहुत ज्यादा हम चिलबिली मिली रही, तो वही बहुत ज्यादा पहुँची हुए, यही धरमगंज चिलबिली के बीचों में हुए, वही ज्यादा दूर गए न हुए। मजे मजे लेके आओ, देखे को जाओ भैया, तू देख आओ जाए। जाई भैया, हमहू देख ली, काहे से कि इतनी बड़ी लौकी तो आज तक हमार दादा नाई देखे हैं। हम जाई भैया, देख ली लौकी, जाओ। देखे आओ तू, जाओ देखे। हाँ, जाओ। यतनी बड़ी लौकी भैया, फुरे देखे हो तू? हाँ भैया, देखेन भाई। अम्मा, बजरिया चला गए? अब बहनी का जानी, यही कर रही। देख्यो नाई? हाँ, हम देखे नाई। झोला वाला नाई मांगे है का? नहीं। अच्छा। हाँ। ये भैया के हुए? चली पूछी तो। भैया? हाँ। ओ नाउ ठाकुर का हमरे देखे, हाँ? हाँ, देखे न। कहाँ गए? आए हैं, बैठा रहन, तो अपनो बैठा रहे, कुछ देर बतलात रहन। ये यार, एक ठी मेहरारू आई, तो रहन नाउ का, दूजा ऐसे ऐसे कानी कस के सनकारिस। हाँ। बस दू लेके चली गए यही एरियन का। वो एरियन का? हाँ, यही एरियन के लेके गए हैं। हमसे कहें, "तू बैठा, अब हम आई तहन।" अच्छा। हाँ, तो उनका लेके वो चले गए, पता नहीं कहाँ के लेके गए, हम जानते नहीं हो राजू। ठीक है। हाँ। अब नाऊ के अपने बताइत है। हमका कहा थे कि तुहें बहुत मुहाई थी, हमार तोहार लड़ाई झगड़ा कब्बो ना होत है। आ ये बताओ, उ कुकुरिया ऐसा सनकारिस बसे निकल लेहिन। इनके इतनी आदत खराब होइ गई बाई। आवे दे तो बताई, हमसे कहिन हम जाते ही बाजार। अब बताओ, ओकरे पीछे भाग गए, छछुंदरी के पीछे। देखत यहाँ अम्मा, कवन करथना बनाए हैं। अरे, हमका कहत हैं कि हम तुम्हें बहुत मुहाई थी, हमार तोहार कबो लड़ाई ना होत है। अब बताओ, एक ठो आई मेहरारू और सनकारिस बस वो चला है। कहाँ का? वो एक साथे निकाल लिहिन कहूँ। हम लड़ी तो बेजाय। अहे अम्मा, पंडित कहे रहे आवे का, नहीं आए। तो फोन वोन करा, नहीं पता करा कि आइन कि ना आए। वो असल बात जौन तोहार तबीयतिया खराब रहत है ना, तो हम कहा वहू के बिचरुआ लेबै, और ऐसे हमरे नैहरवा मा बियाह बिचरुआवे के रहा ना, तो हमार अम्मा कहिन कि बहिनी पंडित का बोलाए के बिचरुआए दिहियो। तो बिचरवा लिया बोलाए के। ओ जजमान, कहाँ गए? केहू देखातो ना है ना। जजमान, ओ जजमान, कहाँ गए? केहू हइयो ना है ना। चला, एक खटिया बैठी त है। हमका बलाए लिहिन, वो घर भर पता नाहीं ना, पता नहीं कहाँ बाटे। पंडित बाबा, गोड़ धरी। खुश रहो, खुश रहो। तो बताओ, काव काव बिचारे के बाय? हे अम्मा, आवा, पहले तुहिन काम देखवाए दी। आएंगे। अम्मा, बैठो। अम्मा, तनी एहरिया बैठो, बतातवा। का बिचारे के बाय? पंडित जी, हाँ। हमार सास पतुआ के बहुत बैठत है। अच्छा। और कबो झगड़ा लड़ाई हमार दुनिया के नाय होत है। हाँ। हम ई चाहत ही ना पंडित जी कि हमार अम्मा बुजुर्ग भई, हाँ। अब कोनो भरोसा तो है ना, हाँ। तो हम एक ही ताय बलवाए ही, हाँ। कि तनी बिचार देते हमार अम्मा कबो मरे ना। अच्छा। हाँ। रुक जा, देखी ताय फिर बताई ताय। अब भले रहे। अरे हमार अम्मा मरी है ना तो सास पतुआ ऐसे रहब हमेशा। का नाव बाय? ओ, हमरे अम्मा के नाव बा पंडित जी लड़ाका। तो तोहार नाव का बाय? हमार नाव बा पंडित जी ठहाका। तोहार दू जने कभो लड़ाई न झगड़ा ना भवा रहा? नाही पंडित जी। ई नमवा के रख देस, फिर लड़ाई झगड़ा ना भवा तो। आय? अरे, यस है ना पंडित जी, हाँ। कि हमार अम्मा नैहरवा मा लड़ाई ज्यादा जानत रही नी, हाँ। तो इनके लड़ाका रख दीन इनके घरे। और हम पीठ पीछे ना बतियात रहन हैं, हम जौन बोलत रहन, ठहाका बोलत रहन मोहेन पे। अच्छा। तो ऐसे हमारे घरे वाले हमार नाम ठहाका रख दिए। अच्छा। बस और कोनो बात ना पंडित जी। ठीक है, इनका उमर बहुत आगे तक का बही जाए। अच्छा पंडित जी। हाँ। अब भाई बहुत उमरिया है। अरे पंडित जी। हाँ। अरे हम ई कहेन कि जैसे कहत हो आप कि हमरे अम्मा के उमरिया बहुत ही है, हाँ। बहन जी हैं, तो हम यस कुछ सोचत रहन पंडित जी, हाँ। कि हमरे अम्मा के उमरिया, हाँ। 500-600 साल और बढ़ जात है, कौनो ऐसा उपाय करते हो? वकी ताए दाम लागे। तो हाँ पंडित जी, कै रुपया लागे? वके दाम लागे 1,00,051। तब त इकट्ठे बढ़े, तब त पता चले, 5, 6, 7 साल बहुत होइ जात है ना। ठीक बा पंडित जी, कौनो बात ना है ना, हम 1,00,051 दियबै। हाँ, हमरे नाऊ ठाकुर आए जाए, तो फिर वही लागे बिचारे, तो पतरवा ना हुए, वही ओरिया रख दियो। ठीक है, हाँ। रख लेता है। और यह फिर बिचरवाए लेहो। हाँ, हाँ, वही पंडित जी। तो सुनो, अगर और बढ़वावे के रहे, तो 50,051 और लागे। अच्छा। ओके ऊपर और जाए। अच्छा, ठीक बा। पंडित जी के देखो, अरे उमर के बढ़ुआई 1,00,051 मांगत हैं, और वह से ऊपर जाए के होए तो कहत हैं कि 50,000 और पड़े। अरे हम जाई थी घरे घरे रंग वंग लगावे बियाहे गौने, आ मनई जात बियाह बिचरुआ पंडित खिया। एक काम करी, पंडित के पत्तरवा हम ली चोराए, तो वैसे जब एक पंथ दुई काज होई जाए। अरे वैसे बियाहो बिचार दियब, वैसे जन्म कुंडली मनई के बिचार दियब, और वैसे रंग वंग लगाए आओ आराम से। अरे इतनी बम्पर कमाई होती है तो हम काहे चूकी? पंडित जी, हाँ। अब नाऊ ठाकुर के इंतजार करेन, बहुत देर करे हैं ना, और जनते हैं पंडित जी संझा होती है, अब हम जाई कौनो काम कैली, तबले का आप सब वही इंतजार करें। ठीक है, ठीक, जाओ। हाँ, जाओ, ठीक बा। काम कर लियो। अम्मा, तू चिंता ना करियो, खाली पैसा के व्यवस्था कर लियो, तोहार देखो हम उमर बढ़वाए दी थी। ठीक है भैया। तो ज्यादा ना है, बस 1,51,000 इकट्ठा कर लिहो। तोहार उमर देखो हम कितना बढ़वाए दी, बहुत आगे तक का जाए तोहार उमर। ठीक। हाँ, बस नाऊ ठाकुर आइ जाए तोहरे, बस देखो हम बढ़वाए दी उमर तोहार। ठीक है। हाँ, चिंता ना करियो, बहुत जल्दी बढ़े। देखो तोहरे बगल वाले गाँव बढ़ाए हन, दो चार जन के बढ़ाए दे हन। अरे हे पंडित जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। और पंडित जी बढ़िया रहा? बढ़िया बा। कहाँ रहे हो नाऊ ठाकुर? अरे पंडित जी, एक जने चूतिया बनाए दीन हमका। हाँ। कहेन वो तो टाली जाती है। हाँ। एक ठो वहाँ पर लौकी लदी है। हाँ। 10 फुट आगवा घिर्राती है, 15 फुट पिछवा घिर्राती है। भाई। वहाँ गएन देखेन, लौकी नाय रही है। हाँ। वो यही सरकारी टिबुलिया वाली मोटकई पाइप रही कौनो, लेके जात रहा। चूतिया बनाए दिस हमका। चूतिया बनाए देस? पंडित जी। हाँ। अरे हम ही कहा, हम थोड़ा परेशान रही थी इधर। हाँ। हमार धंधा बड़ा मद्दा चलता है पंडित जी। हाँ। कुछ जुगाड़ लगौतियो कि हमार धंधवा चले लागत तड़तड़ाए के एकदम। रुपया लागे। अच्छा। हाँ। कतई लागे पंडित जी? ज्यादा ना है। हाँ। थोड़ा ही लेबे, ज्यादा ना लेबे। 50,051 दे देहो बस। पंडित जी कुछ ज्यादा बतावत है। कहाँ ज्यादा बाय? वाह, मैं एक जने रहे, का नाम है उनके, सुमरन पंडित। हाँ। 500 रुपया में तो हियाँ जीवन के वैलिडिटी बढ़ा देत रहे। अरे तो वो कैसे बढ़ाए है जानता हो? हाँ। हम बढ़ाए दिए, उमरिये न घटे। हाँ? हाँ। ऐसे टनाटन मनई बना रहे। एकदम फुर्त रहबो। ठीक है पंडित जी, जवन तू कहबो, हाँ। तवन हम करे तैयार है। खाली पैसा के इंतजाम करो बस। पैसा के इंतजाम कर दिया पंडित जी। हाँ। खाली जुगाड़ करो। जुगाड़ कर दिए भाई। देखो तो पंडित जी। बैठ जाओ, यहाँ पर बैठो, यहाँ पर बैठो, हम बताई है। पंडित जी, लेकिन ढंग के विचार दियो। एकदम ढंग के विचार भाई। हाँ। बैठा रहो। धंधा पानी हमार ढंग के चले लागे ले। नाऊ ठाकुर आइ गए? हाँ, आइ गए। अच्छा, हाँ, तो बिचरवा लो, पंडित जी बहुत देर से तोहरे इंतजार में है ना। हाँ। हाँ, तो हम कहा कि का कहा तुम जाए तो काम वाम का आई, और तू अउबे ना भैया जल्दी से। हाँ, हाँ। हाँ। का पंडित जी? भैया, यही पत्तरवा रखे रहन, पता नाई का होई गवा। अरे देखो, वहीं धरे होबो। देख लीता है फिर से। पंडित जी, ढंग के विचार दियो, हमार धंधा संधा चले लागे है कि नहीं रे, अपन धंधा डाउन होन चला जाता है। हाँ। पत्तरवा वही रखे रहन, पता नहीं का होइगा। अरे पंडित जी, हमहू देखेन धरे होय पत्तरवा। हाँ, धरे तो रहन, पता नहीं का होई गवा। ये साहब, पंडित जी के थोड़ा नजरियो कमजोरी है ना, देख लियो पंडित जी, सही से किंचा देख लियो, का पता। देख लियो पंडित जी, देख लियो। काहे से पंडित जी, हमारे नैहर में बियाह बिचारे का है ना, तो हमारा माँ फोनवा कह रहे कि बिचरवा लियो, तो वह सोचत है पंडित जी विचार देते तो भले रहा। या हमार बहुत कार्ड वार्ड धरे हो पंडित जी। कार्ड वार्ड बाय, लेकिन उ पत्तरवा नाय देखात बाय। पंडित जी देखो, ढंग के देखो पत्तरवा। अरे। का पता धरे हो वही मा। देखेन हमा नाय ना भैया, पता नाय का होई गवा। हो सकत घर ही भुलाए गा हो पंडित जी। तोहरे हियाँ आयन, पत्तरा गायब होई गवा। अरे पंडित जी, पंडित जी, पाए लगी। खुश रहो, खुश रहो। नाऊ ठाकुर, राम राम। राम राम भैया, राम राम। ठीक है भैया, सब हालचाल बढ़िया है? का बढ़िया बाय? का भा पंडित? हियाँ आयन नाऊ ठाकुर खिया। हाँ। पत्तरे गायब होई गा हमार। ई कैसे पत्तरा तोहर गायब होई गा पंडित? अरे, अबहीं रखे रहे ना भाई, बिचरबई करन, पता नहीं का होई गा। हाँ, फुरे कहत हैं पंडित जी। अबहीं अम्मा का उमरिया बिचारिन ही, नाऊ ठाकुर सही मा कहत हैं, पंडित जी झूठ ना बोलत हैं। तब का होई गा पत्तरवा फिन? का होई गा, तोहरे नहीं आयन, तुहे देखी त है, अब ओके बाद भैये ना आए ना। अरे तो पंडित अरे जी, तो ये का मतलब पंडित जी हमारे नाऊ ठाकुर चोरा लीन का? अरे तो हमका कही त है चोरा लीन। पंडित, हम भी चोरवा आए हैं कुछ। का बताई भैया, बिचार उचारे न जाए, पता नहीं का होई गा, इतना महंग पत्तरा रहा हमार। अरे पंडित जी, वही में देखो, वही में झोलावा में धरे है पंडित जी, मेरे सामने वही धरे है। अरे देखो देखो, पंडित जी, देखो। अरे देखो भैया, हमा देखात है कहूँ, कहूँ देखात है, हमा कहूँ देखात है? नहीं, हमा तो नहीं देखात है पंडित जी। अब वही रखिन, पता नहीं का होई गवा। पंडित जी, लावत हो, कहूँ। लावा रहन, लावा रहन, अबहीं निकरबे करन भैया, अबहीं देखो माइक देखे हैं, ओके बाद पता नहीं का होइ गवा। पंडित। हाँ? का पता भूल से तुसे भुइयां में गिर गो, चोटी न उठाए ले गए हुए ओका। अरे। हाँ, सही है। पत्थर चूटी उठाई है। अरे भैया, दिना भर टहरा करत हिन, कौनो पता? पंडित जी। हाँ। थोर थोर चुटी अगर लेके जाती है तो पत्थरा खतम होइ जाए पंडित जी। पहाड़ तो उठाइन ले जाके चूंटी, तो पत्थरा काहे ना उठा ले? अरे तू तो वही मूड खराब कर दिया था, तोहरे मालकिन अबहीं उठ के गई हैं, लागत वनहीं चोराई हैं। आई हो रामा, पंडित जी तू हमें चोरी लगावत हा? अरे नहीं पंडित जी, यस नहीं ना। पंडित जी। यस नहीं ना मामला। एक बात सुन लेव, ना उठा को। हमार पत्थर हैरान बाय, बीच में बोलेव ना। अरे पंडित जी, तू कैसे हमें चोरी लगाए देहा? काहे ना लगाई, तोहिन तो उठ के गए रही। अरे पंडित जी, हम का करब तोहार पत्थरवा? अरे पंडित जी, कहूँ लावे ना रहे हो, हो सकत अखबारे अखबारे में। अरे लावा रहन भाई, लावा रहन, हम अबहीं बिचारे हन, तोहार मालकिन अबहीं बिचरुआई के गई हन अंदर का, और लागत वनहीं निकारी हन। हम रख देहे हन, वनहीं लागत निकारी। अरे तू नाई लेहे बाटियो? अरे नाऊ ठाकुर, हम का करब पंडित के पत्थरा? आखिर हमें पत्थरवा कौन जरूरत ये है? हाँ, यहू बात तोहार सही है। ऐसे पंडित जी करबो, वही का करी हैं? ऐसे करबो तो हम तोहरे हियाँ आउब न, बता दीता है, बता दे हम। अरे नहीं पंडित जी। देखा था भैया, हमें पत्थरा कौन जरूरत है? ये पत्थरा का करी है पर महाराज? अरे इनका पत्थरा कौन काम बा पत्थरा के? अरे पत्थरा बहुत काम के रहा है। अरे तो उ पंडिते काम कर रहा था, अब ये का करी है तोहार पत्थरवा भैया? सही है। और हम कुछ ना जानित भैया, अब तोहरे हियाँ हम आउब ना, जौन मन का पंडित आओ ना आओ, लेकिन गलत इल्जाम लगाओ तो हम ना उनके ऊपर। हम कुछ ना जानी थी, ना उन वैसन चोरी करे हैं, और बतावत हो तू तो भाई हमें लइके अउबे ना करे। मानब ना पंडित की ना उन चोरी के है, कब्बो चोरी कहीं नहीं सकती। हम पंडित चोरी ना लगाओ हमरे ऊपर। पंडित चोरी नहीं, नहीं है। हम ना जानित भाई। हमरे कस ईमानदार ना हो, ना मिली कहूँ। तू तो भाई चोरी कैले हो। अरे हे पंडित जी, जाओ ना भाई पंडित जी, अरे गुस्सा हो ना पंडित जी। काहे नहीं, नहीं, हम रुकब ना, यही हे पंडित जी। नहीं, तू तो भाई चोरी कैले हो, हम जाई कहाँ, जाई कहाँ। एक बात याद रखे नाऊ ठाकुर, आज के बाद तोहरे हियाँ आउब ना, ना तू समझे रहे हो, आज के बाद आउब ना, हमार पत्थरा गायब होइ गवा, आज के बाद आउब ना, बता दी, जाई कहाँ। अरे हे पंडित जी, हे पंडित। हम तो अबहीं का आवत हन भैया, हम अबहीं पंडित जी के सामने हम आए ने। हाँ तो नाऊ ठाकुर, हमहू ना चोराएन है, लेकिन ई बात सही है कि पंडित जी बिचारी नहीं अम्मा के, अबहिन का कहथिन उनका, अम्मा के उमर बिचारी नहीं पंडित जी। हाँ। हाँ। तो? पूरा यार, अब हम खटिया बैठ गए, पंडित जी चला गए। बताओ पंडित जी, इतना सीधा सीधा मनई है, लेकिन आज गुस्साई गए। पंडित तो सीधा बहुत रहे भैया, बहुत सीधा रहे, लेकिन पंडित जी से ज्यादा तो नाउन सीधी यहाँ चोर का काम नहीं कह सकती नहीं है। और तू इतना दिन से जाना तो नाउन को निमियर का है, हम तो भाई ना मानब कि नाउन चोट्टिनी है। वही बात भैया, हम चोरान है बताओ, सरेआम चोरी लगाई दीन, आज तक का कबो तो कुछ कहीं नहीं पाए। बताओ, जइहें 10 जने की ऐसे चर्चा करिए कि नाऊ ठाकुर किहाँ गएन और नाउन पत्थर चोरा लीन, तो कितनी बड़ी बेइज्जती हुई। अब हमें बुकिनिये ना मिले जल्दी से, चार घर ऐसे कह दिए तो आखिर वही घर आई उन्हों को जाए के रहत है बियाहवा करावे, वही घर हमारा कमवा रहा हमें लागत है ना कि वो हमारे पंडित बिचारा तो जात रहे हुए भैया, ढाई दिन में मान लियो भुलाए गए हुए, यहीं चला आए। सही बात है, सही बात है। हाँ तो भैया ठीक बा, कोनो बात ना, न जाओ भाई, लेकिन तू दौड़ाए देहो, कहो हुआ 20 फुट के लौकी रही, 25 फुट के। अच्छा भैया, तू कहाँ तक गए? अरे भैया, उठ के जाओ ना, उठ के जाओ ना। हाँ, नाऊ ठाकुर, हमार तोहार कब्बो झगड़ा लड़ाई होत ना, तू कौनो लड़की के पीछे भाग रहे हो है? अरे नहीं तो। भैया बाटे हो, झूठ ना बोले हो, ये गा रहे ना। हम कब कहन भैया, फेर नाऊ ठाकुर का आयन है, तो एक थी लौकी लगी रही ट्राली पे, 10 फीट आगे, 15 फीट पीछे घिर्रात रही ही। इनसे कहन जाओ देख के आओ, तो ये तो गए लौकी देखे। अरे भैया, तू तो हमसे कहा कि एक ठो मेहरारू ऐसे केस बस एक पीछे निकल रही नहीं। नहीं भाई, हम इस कहबे नहीं बहन, हम खुदा नहीं कहेंगे। अनायास के हमारे ऊपर शक करा करा थू। का बताई, मानत नहीं भैया, अब का बताई, हम तो तुझसे कही लौकी के बारे में बताए रहने। ए नाऊ ठाकुर, सब्जियाँ लाया? नहीं, सब्जियाँ तो नहीं लाए बहन। अच्छा, अब हम चलत हन भैया, हैं? हम चलत हन, राम राम भाई। राम राम। नाऊ ठाकुर। हाँ? हम तुम्हें बताई? हाँ। घरी आई तो बताई। पंडित के पत्तरवा हेरान नाही। हाँ। ओका हमइन चोरायन है। का? हाँ। तू पंडित के पत्तरवा चोराई लिहू तू? आय अम्मा, पंडित पत्तरवा लावा रहे ना, तू का करे पंडित के पतरवा चोराइ लिहू? उ का है ना नाऊ ठाकुर, अम्मा का उमर बढ़वावत रहेन ना। हाँ। तो कहिन कि 1,00,051 रुपया पड़े। हाँ। और वैलिडिटी बढ़वाबू। हाँ। तो 50,000 और पड़े। तो ई बताओ नाऊ ठाकुर, दिन भर दाढ़ी मोछ बनावत हो और हमहू मान लियो रंग बियाह करवावे जाइत है। हाँ। तो तुहें पता है नाऊ ठाकुर, केहू 500 रुपया दिए के राजी नाय होते और 500 रुपया तुहू दिन भर में नाय कमात्या। अब बताओ, पंडित वही पत्तरा में विचार के, हाँ। बताओ, उमर बढ़ावे ताईं 1,00,051 मांगिन और बढ़वाए तो 50,000 और। तो अरे, जन्म कुंडली का सब मिलौते तो न जानी कतनी रुपया। बस हम दिमाग लगाएन नाऊ ठाकुर ना, हम कहेन जाइत ही है ये, एक पंथ दुई काज होइ जे, वैसे बियाह विचारब, वैसे बियाह कराउब और वैसे रंग लगाउब। और चोराइ लेन, ऐसे बतलात रहे अम्मा से, पिछवा से गएन खसकाए ले गएन। अरे यार, तू पागल ही हो। अरे केहू के उमर बाढ़त है? हाँ? घूस देहब केहू के उमर बाढ़े? अरे नाऊ ठाकुर, हम ई सोचेन ना कि जैसे सब कुछ पैसा देहे से सामान खरीद ले मनई, पैसा छोड़ाओ तो मोबाइल की वैलिडिटी बढ़ जाए, पैसा थाना पुलिस कोर्ट कचहरी लागे, तो हम कहा कि अम्मा के हमार खूब बैठत है, तो लाओ पंडित जी से कह दी थोड़ बहुत लइ लिए अपन अम्मा के वैलिडिटी बढ़ाए दिए। अरे दादा रे। मरे ना, हम सब ऐसे रही हरदम। अरे ई कब्बो संभव नहीं ना, आ तू पत्तरा उनका चोराई लिहू, 40-50 रुपया, 100 रुपया के बाजार में मिल जाते हैं। आय? तो कुछ तू जानते हो, 2-4 करोड़ के पत्तरा है। अरे नाऊ ठाकुर, हम ई सोचेन कि जब इतनी रुपया पंडित जी मांगत हैं अम्मा के उमर बढ़ावे के ताईं, तो पत्तरवा तो करोड़ों रुपया के मिला हुए, तो वही सोच के हम चोराए लेहन हैं। अरे लइ जाओ पंडित के दे आओ पत्तरवा, नहीं मंत्र मार दिहे तो मरी नहीं जाबू। पत्तरा चोराए के बैठी यहाँ है।